जरी जात बा। के दहिजरू के पुतऊ के देख लिया, कहाँ निकरा रहे हो सुबेरे से? हम कहूँ ना निकरा रहे, हम कहूँ ना निकरा रहे। हम ये सुखवा सार लिया चला गा है, ये सुखवा सार कहिस आओ चली भैया टहर आई, और लिया चला गा, देखा था कितना दूर है। दहिजरू के पुतऊ, आज तहार हम बताइत है, तहार लिदिया ना निकार लेहे त कहा। अरे झिनकू कम्मा, अरे झिनकू कम्मा, तू काहे हमरे ऊपर इतना गुस्सा करे हयू? ए सुखवा सारे कहा, एकरे माई की ऐसन ते ऐसन करम, ई सार, ये सार हम्मे लइके निकरा था, ये सार चाहे जवन करे। तहार लीद निकारम, तू जाथा दूसरे कहे में, तू लड़किया है छोट भरे के, तहार लिदिया निकार के हम गाड़ लेब, इहो जान लिहा। दहिजरू के पुतऊ के देखा, हम मुक्के लतियाइब ना, तहार लिदिया निकर जाए। एक्के दाई खाली चढ़ के हुमकब, बस तहार जियरे निकर जाए। वही मनई है और कथक मनई ना है दहिजरू के पूत। अरे झिनकू कम्मा, अरे झिनकू कम्मा, सबर करा। ई सार अब एकरे सारे कहे हम कहियो ना जाई, ई सार चाहे जितना कहे, अब एकरे कहे हम कहूँ ना जाब, अब कहूँ ना जाब झिनकू कम्मा, हम कान पकड़ात हई। नाही, तू जा ना जा, काव करे बा जा, तोरे घर दुआर बा ना, घर दुआर बा ना, चाहे जवन करा। के साथे हम सोचे रहे कि चलब तनकी एंजॉय करब, जाब मार्केट घूमब, बाजार कुछ खाब पियब, दहिजरू के पुतऊ चला जइहें दूसरे के साथ, पइहें दूसरे के साथ, बड़ी मजा आवत है। जा मजा ले, मजा ले दहिजरू के पुतऊ, तोहका उहे करे के बा। अरे भौजिया, हम इनका कहूँ ना लइके गए रहेन, ये झूठ बोलत हएन। हम कहूँ ना कहेन है कि तू चलो। भौजी, ये झूठ है, हमार नाम देखा कैसे पेरत हएन। अपने भौजी कहेन है कि चला भाई, आओ चली रामपुरिया वाली घरे, और बतायो ना। और देखा सारे के कैसे हम्मे झूठ है पेरत बा भौजी के आगे, हमरे बदनामी करत बा ई सार। भौजी इनका कहै द्या, ये भौजी काव कही अब। सारे नहीं के तुहने लिया के ना गए रहे, हाँ? सरऊ नहीं के आए हैं अब को। तोहरे माई की ऐसन तैसन करो साले। हे बनवारी भैया, आपन जबान संभार के बोलो, हमसे टेर पेर ना किहो, हम तुहसे कमजोर ना हएन। और ऐसे ना देखो हम्मे, जितना ऐसे देखत हयो। काव कइ लेबो, काव कइ लेबो, ऐसन तैसन ना कहो। बताओ काव कइ लेबो, तार इतनी बड़ी औकात बा, तू आया आज बनवारी से मुँहजोरी करे, बनवारी से मुँहजोरी करब्यो। हे दहिजरू के पूत, अपन जबान संभार के बोले। तू आज यही डरवाए डरवाए सबके नाम लेत है। ये कलुआ के कहबे, ओका डरवाए रहबे, ओके नाम लगइबे। ये कलुआ सार लियाए के गा है, और ऐसे सुखे का, ये सबका डरवाए पाए है, लेकिन हम्मे ना डरवाए पइबे। और जो ज्यादा लगबे तो अब्बे आ जाई, तोहका लतियाइब, इहो जान लिहा, आ जाए ना, ये तोहका हम चढ़ के ऐसा ना लतियान लतियाइब कि आज के बाद भुलाई जाबे। सारे नहीं के जवन लाए भैंस यस के मेहरारू हमरे पाले कई रहन ना, इतना खाना लागत है कि हम जान ला एकदम उबियाई जाइत है कमाई के लावत लावत धरत धरत। जितना हम 4 दिन में खाइत उतना एक दिन में खात है, तब वो भैंस यस का जनी का भई बा। आज आवे सारे अब फोन करीत है, कहित है अपन बिटिया लिया ले जाओ, हमें भैंसिया ना चाही, तू अपन भैंसिया लेके जाओ, अपने घरे पालो, वहीं अपन पाल के बांधो, चाहे बांध के रखो, चाहे जैसे। ये भैंसी अस के आए हैं हमें हमदर्द रोब देखावे, ऐ थोड़ी मोट टाटी हैं, जीत जात ही ना, हम तो टिटहरी अस के है। तै काहे मोटाने ना, काहे मोटाने ना, के कही तै का ना मोटा? तोर माई बाप का खियाए ना रे, का मोटाबे? हमें भैंसी हाथी बनाइबे दहिजरू के पुतऊ ना, कि अब्बे यही लागे तहार लीद निकारब, यही लागे। तू हमसे वहीं जितब्यो ना, वही लागे तोहका लतिया कि ई मेर तहार कचुम्बड़ निकारब ना। दहिजरू के पुतऊ जब देखा हमें भैंस हाथी बनइहैं, जब से एकरे खिया आए हम इरर अरर हमें मारिस एकदम आधा होई गए। और पहिले हम कैसे रहे एकदम मोट टाट एकदम बनी रहत रहे कि हमार माई बाप खियाए रहन। दहिजरा के पूत मारिस हमें एकदम आधा कइ दिस, झुरवाई दिहिस। हे भौजी, का तोहरे लोग अन्ना से आपस में लड़ाई झगड़ा करे है? और झगड़ा लड़ाई ना करो भौजी, ठीक बा? अरे नेता भैया, तू अबहीं एका जनते नाई, बनवरिया दहिजरा के पूत या। एकरे साथे जब से हम पड़ गए, हमार जिंदगी एकदम झंड होई गए। जान ले, हमरे माई बाप के आँख फूट रही ला, एकरे साथे बियाह के चला गा दहिजरा के पूत एका। एका देखत ना रहा कि दहिजरा एक और चवन्नी कमात धमात ना, काव करत बैठ के। अरे भौजी, जाए दे, अब जवन होई गे जानो, अब ओका कुल भुलाई जा, अब रहे के बा यहीं, ओका कुल भुलाई जा भौजी। तनी भैया के बततियत खराब बा, एका त हमहू कहबे। नहीं, नहीं, हमार का आदतिया खराब बा, का आदतिया खराब बा नेता? अब आज चापलूसी बतियाया ना, बतियाया ना चापलूसी, जवन सारे तू वोट मांगे दौड़त है चापलूसी बतियाए बतियाए, तो चापलूसी बतियाया ना। हे जिज्जी, हे जिज्जी, अरे जिज्जी, आज ना जानती हो? हे जिज्जी, दखिनहा क भाभा भतीज खूब गावत नाचती हैं, खूब जिज्जी, खूब। अरे हमहू जिज्जी खुश की मारा एकदम झूम उठी है। चला जिज्जी, चला देखाई गुस्सा उस्सा थूका, चला। तू जा, तू जा, भतार काटो देखा, हम कुछ ना देखे जाब। बहिन मारे वो बनवरिया हमार जान खाए बा, आई हो तू। अरे जिज्जी, चलबू देखबू ना त एकदम खुश होइ जाबू, खुश, एतना दखिनहिया खुश बा, और सबका बलाए के नाचत गावत बा जिज्जी। चला देखी जाए, एकदम खुश होइ जाबू, सही बतावत हई। जा जिज्जी, तू काहे नहीं का इनके पीछे परी रहत हो बनवारी भैया के। जो, जो झिनकुआ क अम्मा, जो देखि आओ, जो तोहूँ जाए के चाही, जो, जो देखि आओ। ए, देख लेते का हो जात बा, काहे खुश बाटे, जो, जो, जो हम कहत हई, जो देखि आओ। आज खाना हम बनाई देब, जो। आज हम बचल थी खाना बनाई देब, सब्जी रोटी बनाई देब, हैं। भैया लोग जानत हया, अब मेहरारू बचे के ताई कुछ ना कुछ तो उपाय सोचही के परे। हम सोचत हई चली जाते, तब हम सब्जी रोटी वोटी बनाए के धई दी, त आवत खुश होइ जाते। अब भैया कुछ करही के परे, बिना कुछ कहे बने ना। जो झिनकुआ क अम्मा जो, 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 जो झिनकुआ क अम्मा जो। अरे हमार निकुई मेहरारुआ आटे जो, हमार निकुई मेहरारुआ आ। बतावा हमार मेहरारू यस, केहू के मेहरारू बा? जो, जो, हमार कुल बात मानत है। दहिजरू के पूत हम्मे चढ़ावा ना, हम जानित है। इतना तू डार डार चलत है, हम पात पात चलित है, हमहू तोहका जानित है, तू कितना चढ़ावे वाला हया। अरे झिनकू के अम्मा, तू हमार निकुई मेहररुआ हऊ, तू काहे इतना गुस्सा देखावत हो? जा, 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 हम कई लेब काम, जा। और तोहरे सब का हियाँ खड़ा होइके तमाशा देखत है? हट लेव जल्दी यहाँ से, हट लेव। जाओ नेता अपने घरे जाओ, अबहीं नोट सोट के बात ना करो, जाओ। हियाँ दुई परानी झगड़ा देखे खड़ा है तोहरे सब आई के, जाओ हटो यहाँ से। ए चला भैया सुखी, निकर चला, निकर चला, ई सारे आज सनका बा, एकरे घरे रहा खड़ा होए लायक ना बा। चला सुखी। हे जात हई भैया, जात हई, काहे इतना गुस्सा देखावत हया? जो सारे जो, जो निकर हमरे घरे से जल्दी से। ठीक बा दहिजरू के पुतऊ, हमहू जात हई। जात हई, आज अगर खाना ना बनवा बनाने मिलत, आज देखा तहार लेदिया हम निकार लेब। मोर झिनकुआ के अम्मा जाओ, खुश होइए। जा, जाओ, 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 हमार झिनकू के अम्मा जाओ, जाओ, हमार मेहररुआ हौ निकुई। तोरे लोग से भैया कहत हई, तोरे लोग से I love you भैया, I love you. जितना सब्सक्राइबर है और सब जने हमार वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब कइ दा भैया, शेयर सब कइ दिहा भैया। धन्यवाद।